मम्मी जी, ये सब मेरी दोस्त लोग हैं। ये सब पार्टी करने के लिए आई हैं। शादी के बाद से हम लोग पहली बार मिल रहे हैं, तो मम्मी जी, आप जरा प्लीज चाय नाश्ते का इंतजाम कर देंगी? का कहियो, तनी फिर से कहा तो। मम्मी जी, मैं कह रही थी कि जरा चाय नाश्ते का इंतजाम कर दीजिए प्लीज। ई जवन तू झउआ भर कुकुर बटोर के लाए बाटिउ, इनके ताई हम चाय नाश्ता बनाइब हो? हम तुहे नौकरानी देखाई परित बा का? अरे मम्मी जी, पहली बार आई हैं तो प्लीज बना दीजिए ना। हम ना बनाइब रे अखियहिया। अरे यार, कुछ ठंडा गरम चाय नाश्ता कुछ तो मंगाओ। हाँ हाँ, रुक, मंगाती हूँ। मम्मी जी, जाइए लेके आइए। मेरी बेइज्जती क्यों करा रही हैं? एक बार कहने से आपको कुछ समझ में नहीं आता क्या? हे सुन अखियहिया, जा जाए के बनाई ले, हम नाई बनाइब, तोहरे बाप के नौकर नाई होई हम, जाने कि नाई? बड़का जीजी, गोड़ धरित है। आओ आओ दखिनहा, बैठो तुहू। ओफो, ये दखिनहा भी आ गई, पता नहीं कहाँ से मुंह उठा के। ये दखिनहा कौन है? अरे मेरे सास की चमची है, चमची। का फुसफुसात है रे कुल मिले? मोटी भैंस, एक बार कहने से सुनती क्यों नहीं है कुछ? कब से तेरी बहू कह रही है चाय नाश्ता लाने को, तू हिल भी नहीं रही है यहाँ से। अरे हे भरकटिया, टिंगरहिया, अब्बे पकड़ के झोंटवा ना, यहीं तोका लतियाइब, अतना लतियाइब कि अब्बे ठिकाई जाबे ते। मम्मी जी बस, बहुत हो गया, बहुत बेइज्जती कर ली आप मेरे दोस्तों की, अब और एक शब्द नहीं बोलेंगी आप। हे जीजी, तुहार पतोहिया त बहुते मुँह फट्ट बाय जीजी। मने बताओ, तुसे कहती बा चाय पानी लावे, अब अपना बैठ के गप सड़ाका करिहैं दादा। ए चमची, चुप हो जा, अपना मुंह बंद कर ले, नहीं तो अच्छा नहीं होगा, चमची कहीं की। अरे हमारे जीजी, ई तो बहुत ही बलबलानी बाय जीजी। अरे यार, ये क्या ड्रामा हो रहा है? तुमने हम लोगों को यहाँ बुलाया है हमारी इंसल्ट कराने के लिए क्या? हाँ हाँ, तेरे यहाँ तो बड़ा फैमिली ड्रामा है, हम लोग जा रहे हैं। नहीं नहीं यार, ऐसा कुछ नहीं है, बैठो बैठो, तुम लोगों को कहीं जाने की जरूरत नहीं है। अरे तुम कैसे रहती हो ऐसे गंवार और बेवकूफ लोगों के साथ? मैं तो तेरी जगह होती तो इस मोटी भैंस की सारी चर्बी एक ही दिन में गायब कर देती। हे भरकटिया हरामजादी, ते हमें गंवार कहे है रे? अब्बे जौन तोहार झोंटवा बाय ना, पकड़ के पटकब, त तू ठिकाई जाबू। अई जौन तू मेकअपवा पोत के आए बाटिउ ना, कुल उतर जाई, फिर पता चली गंवार के बाय। मम्मी जी बस, बहुत हो गया, अब और नहीं, बहुत बेइज्जती कर चुकी हैं आप मेरे दोस्तों की। काव करबे रे अखियहिया, काव करबे? हमें धमकी देत है ते? अब्बे दुइनो अखिया निकार लेब तोहार। ओ माय गॉड, कैसे रह लेती हो तुम इन लोगों के साथ? हे अंग्रेजिनिया, काव कहती है ते? हम कुल समझित बा। हे जीजी, अंग्रेजी में गरियावती बा जीजी। अरे यार, ये मोटी भैंस तो तुम्हारी सास है, तो फिर ये छिपकली कौन है जो उसके साथ साथ में बोलती है? ये दखिनहा है, दखिनहा। अरे ये भी मोटी से कम नहीं है, दोनों ने मिलकर मेरा जीना हराम कर रखा है। खैर छोड़ो इन लोगों को, इन लोगों की बात करके हम लोग अपना टाइम खराब नहीं करेंगे। पार्टी शुरू करते हैं। मैं बाहर से ऑर्डर कर देती हूँ स्नैक्स और कोल्ड ड्रिंक्स वगैरह। ए अखियहिया, ते हमरे लड़कवा के कमैया ऐसे उड़ावत है रे, अनहन चुरैलियन पे। हाँ हाँ यार, बाहर से ही मंगा लो, छोड़ो इस मोटी भैंस को। ए टिंगरहिया, ते भैंस, तोर माई भैंस, तोर पूरा खानदानवा भैंस रे, तोरे तो अटते नाई खाए का, तो तबे हमरे घरे आए बाटे खाए के ताई रे टिंगरहिया। अरे दादा, मिर्चहियो के देखो जीजी, मिर्चहियो। ए मिर्चहिया, ढेर बोलबू ना, पकड़ टंगरिया गनगनाए दियब। एक्के हाथे भरे के बाटी तू। हमरे बड़का जीजी के जो तो और एक्को दाई मोटकी भैंसिया कहिउ, तो यही तोहार कुल फैशनवा झार लियब अब्बे। ए दखिनहिया, चुपचाप से चली जा मेरे घर से, नहीं तो अभी तुझे ढकेल के बाहर कर दूंगी। तुम ही लोग तो और इस मोटी भैंस को दिमाग भरती रहती हो। अरे मोरी मैया, एनके तनी सुनो दादा, ई अखियहिया हमरे ऊपर इल्जाम लगावती बा। अरे जीजी, बहुत अपरिबल होइ गए बा तोहार पतोहिया जीजी, बहुत। अरे एका कब्जा म करो जीजी, ई तो बहुत बिगड़ैल होइ गए बा। और देखो तो कैसे टपर टपर मुँह चलावती बा, एको बात तरी नाई देती बाटी है। अरे यार, तुम यहाँ आओ, उन गंवारों के मुँह लगने की ज़रूरत नहीं है। मैंने स्नैक्स ऑर्डर कर दिया है, बस आता ही होगा। चलो। चलो तुम कोई गाना वाना चलाओ, इन लोगों की बकबक सुन सुन के दिमाग खराब हो गया है। हाँ यार, सही कह रही हो, लगाती हूँ। अरे हमार रमवा, ई भतरा काटी हमार नकिया कटाए लेती बाय। आज आवे दियो करे भतारे का, तब बताई इनके कुली हाली दसा दादा।